घर की सफाई कइ लियो, सब खाना पानी बनी खाइ लियो, काम धंधा तो यहाँ तो सब खतम कइ दियो, कपड़ा लत्ता धोए के। अब जा दुनो जनी घर के सफाई कइ लियो, एक जनी अंदर सफाई कइ लियो, एक जनी बाहर के दुआरा गोबर लेके लीप लियो बढ़िया से। नी दीपावली है, घर के सफाई कइ लियो। सासू अम्मा, हम तो घर के सफाई नाहीं कइ पइबे। आज हमरे पेट मा बहुत दर्द है, बहुत ज्यादा दर्द होत है, हम जाते लेटे आराम करे। अब हम सफाई नाहीं कइ पइबे घर के। देखो सासू अम्मा, जब मझिला ना करिहैं सफाई तो हमहू ना करबै सफाई, हम अकेले काहे करी? ये नाहीं करिहैं तो इनके मूड़ पिरात है, पेट पिरात है, हमार को नाहीं पिरात है? हमरो हाथ पिरात है, हम ना कर पइबे। दोनों जन का सफाई करे के पड़ी, ई बीमारी के छुट्टी न पइबो। हमरे पास दवाई है, दवाई जाओ दोनों जनी खाई लो, घर के सफाई करो, आई बहाना बनाए के नाहीं चले के है। ई बुढ़िया तो आउर कचुआए ही, अब गर्दा गुब्बार में जनी हम घर के सफाई करी। जाओ डेहरी पइहाँ, वही दवाई रखा है, दुइ गोली रखा है, एक एक गोली दोनों जनी खाई लियो, अब सबका तबीयत ठीक हो जाए। जाओ सफाई करो घर का, साल भरे के त्योहार आवा है दीपावली, इतना बढ़िया त्योहार अमावस के, अबे घर के सफाई ना करिहैं, वैसे दिया जलइबो। जाओ मझिला, तू ही सफाई करो, हम तो ना कर पइबे। काहे ना कइ पइबू छोटका? आय बताओ, काहे ना कइ पइबू तू? हम कइ लेबे, तू ना कइ पइबू? हमार तबीयत खराब है, हमें दवाई दिए थी, तूहू चलो दवाई खाए के, तूहू चलो सफाई करो, हम अकेले काहे करी? अरे का हुए रे, दोनों मिले अपने में फुसुर फुसुर करत ही, हमसे कहो, हम घर के समाधान करते, बताओ का होएगा? हे छोटका हे, अम्मा से नहीं कह दियो ना कि हम घर के सफाई नहीं कर पइबे, कह दियो कि हम साड़ी में हैं, हमरे बस के ना है सफाई करे कइहाँ, और छोट छोट कपड़ा बताई दियो कि हम जींस टॉप टी शर्ट पहिर के सफाई करी थन, हम ना छोट छोट कपड़ा पहने दिया है ना घर के सफाई होई, बस हमरे तोर साथ हमहू बचत होई जाबे। ठीक है, यह कहो। अरे मझिला, तोहरे कहाँ से इतना दिमकिया आएगा? हम तो कुछ जानी न पाएन। तोहरे बहुत दिमाग आएगा, कहाँ से इतना दिमकिया लावत है मझिला? अरे हमरे तो दिमकिया बहुत है, लेकिन हम दिमकिया के इस्तेमाल नाहीं करी थन। कहूँ कब्बो तनी भर इस्तेमाल करते, हम दिमाग के इस्तेमाल नाहीं करी थन, मेरे पास दिमाग बहुत है। चलो ठीक है, बताई दियो। अब बूढ़ा से नहीं जाए तुम कहा है कि हमें छोट छोट कपड़ा में सफाई कर पाए थन और बड़े बड़े साड़ी में हम नहीं सफाई कर पाए घर के। तो ना हमें छोट छोट कपड़ा पहने के ना घर के सफाई हुई। हे सासू अम्मा, हम साड़ी पहन के घर के सफाई नहीं कर पाए थन। अपने नैहरे रहन, हम जींस टॉप पहनत रहन, लेगी कुर्ती पहनत रहन, ये पहन के हम घर के सफाई कर पाए। अरे साड़ी पहन के हम घर के सफाई नहीं कर पाए थन। ठीक है, जींस टॉप पहिरो, चाहे टी शर्ट लोबर पहिरो, चाहे पैंट शर्ट पहिरो, चाहे जौन पहिरो, आज घर के सफाई करे के है, तोहरे लिए सब कुछ छूट है, जवन तोहार इच्छा का है जवन पहिरो, लेकिन घर के सफाई होए के चाही। अरे बाप रे बाप, ई तो बुढ़िया अभी तक हमरे सबका सूट नाहीं पहिने दियत रही, आज जींस टॉप पहिरे के छूट दे दिहिन। यह दिया खाओ। ओहो सासू अम्मा, हम तो पिछली बारी अपने नैहरे से लाए ना सूट, तब नाहीं पहिरे दिउ रात, हमरे के सूट नाहीं चलत है, साड़ी पहिरो। आज जींस टॉप पहिरे का आदेश देतियो। अरे रोज के लिए आदेश नाहीं दीत है, आज घर के सफाई करे के है ना, इसीलिए आदेश दीत है। घर के सफाई हो जाए तो फिर साड़ी पहने के पड़ी। ई जींस टॉप यहाँ पहिर के नाहीं चले के, बस घर के सफाई करे के तो चाहे जौन पहिरो, चाहे जींस टॉप पहिरो, चाहे लोबर टी शर्ट पहिरो, चाहे पैंट शर्ट पहिरो, कुछ भी पहिरो, लेकिन घर के सफाई करो। बतावा हाल, हमार सबके तो दिमकिये सब चौपट होइगा। बताओ, अतना बढ़िया से नी सोचन हा कि ऐसे कहबे तो बच जावा जाई, बुढ़िया के आगे कोही के न बानक चली। अहे सासू अम्मा, अउ बिट्टी कहाँ ही? बिट्टी के बुलाए लेती, सफाई कइ देती। अपने घर ही कहत रही कि दीपावलिया मइहाँ अइबे, तो कहियो चली आए, 2 रोज के अग्गी घर के सफाई कइ दिए। अच्छा, हमार बिटिया ससुरारे में से हियाँ तोहरे नैहरे हियाँ आवे घरे सफाई करे तहार आए? हमार बिटिया दीपावली दिने आई, अभी ना आई। तोहरे सबे सफाई करो, तोहरे सबे घर दुआर, तोहरे सब सफाई करो। काहे ना आई है सासू अम्मा, बताओ? खाली खाए बाजी आई है, करे बाजी ना आई है। खाए बाजी तो पूरे फौज भर लड़कन के बटुआ लेके चली आई है कि बरिया फुलौरी जौन बने तौन सब खाई पी। अब करे बाजी काहे नहीं आवत है? ये घर के सफाई करे के फोन करके बुलाओ, आ घर के सफाई करावे। ये खाली खाए ना आवे थे, काम करे आवे। देख लियो, हमरे बिटिया के कुल केतना हिसका करत ही। हमार बिटिया के शादी बियाह होइगे, अपने घरे चली गए, तब्बो ये कुल मिला हिसका करत ही हमरे बिटिया के। अब हमार बिटिया अपने घर से आए, इनका सबके सफाई करे, बताओ, घर दुआर इनके, अब हमार बिटिया आवे झाड़ू पोछा करे। चुपचाप चली जाओ दोनों जनी। अब एक जनी गोबर उठाए के दुआरा लीप डालो, एक जनी भीतर चली जाओ, जाला माला जितना है साफ कर डालो, किचन के साफ करो, डब्बा डब्बी जितना है सब धोए सफाई धरो। अगर कहूँ नाई गयू तो आज एको जन का घर में रहाई ना देब, सबका नैहरे खेद देब, जाए नैहरे रहबो, हम रहाई ना देब। चलो मझिला, अब तो करही के पड़ी, ना करबो तो नैहरे खेद दिया है बूढ़ा, तो का करबो? जाइत है बहिनी, हाली हाली गोबर घोर ले, लीप डारी और का करी दुआरा। अब तुहैं फिर से कहे के परी आए, छोटके तो चली गई, तुहैं फिर से अभी कहे के परी, तू ना अभी डोलियो, चली जाओ चुप्पे से नी। वो गई दुआरा लीपे, जाओ चली जाओ, तू भीतर कुल साफ कर लियो अंदर, जितना डब्बा डब्बी होए किचन के साफ कर दियो, अंदर के जाला माला सब सफाई दियो, दुआरा सफाई दियो, तू अंदर के सफाई दियो सब। अरे अम्मा, दुआरा पहे तो यक्के काम रहत है, खाली गोबर घोर के लीप दियो। अंदर तो बहुत काम है, बहुत डब्बा है, किचन में कितना डब्बा धोए, हम तो संझा हो जाई धोवत धोवत, हाथ पिराए लागे, फिर हम जाला वाला कब छोड़ेबे? तब काहे ने एक गई रहा कि दुआरा लीप डारी, वो तो छोटकी गई दुआरा लीपे। अब तू जाओ, जौन काम बचा है ओका करो। चली बहिनी, देखी का करे के है। बहुत अड़बंगे में बूढ़ा डाल दीन हमें, का बताई। एक तो तबीयतो नहीं ठीक है, एक तो घर के सफाई हम करे के दीपावली मइहाँ। अरे बहिनी, इतना दुआरा है, लीपत लीपत हम करिहाँ पेरा लगवा रात ही नहीं है। हाँ, नहीं तो ये दुआरा पहिया बूढ़ा लाई चूल्हा छोप देनी है मइहाँ। आउ दिया लागत है लीपत से, तो ये भुजिया करत ही बूढ़ा हमार। अरे छोटका लीप भई हो, लीप भई हो तो चली तनी में जलवा छोड़ाई दियो, हम किचनवा के कुल डब्बा उब्बा धोई लिए, बहुत देर होत है। काहे हम कराई लिए मझिला? हमार आइल ना गोबरा से लिपावे, हमें तो लीपे कहीं नहीं बूढ़ा, हम लीपित है। तुहैं जौन काम मिला है जौन काम करो, सबका अलग अलग काम मिला है, अलग अलग सबे करो। हम आपन आधा तिहा लीप भए ने, आधा तिहा और बचा है, लीप उप के अब नहाए छुट्टी। अब जाओ तो अपन भीतर करो। हे छोटका, चलो कराए लियो, अब खाना बनाए टाइम हो जाई। कुल बूढ़ा दाल वाल भी है ही आज, बरिया पकौड़ी बनी, कहा थी दुइ रोज के अग्गिन से नी, दीपावली के अग्गिन से बनाओ खाओ कुल नीक नीक। तब हम का करी, अब खाना बनाए टाइम हो जाई, चलो हाली हाली कराए लियो छोटका। देखो मझिला, हमार हाथ पिराला, हम कब्बे से नाई लीपे थे दुआरा, अब हम अब जाब ना, जाओ करो जौन करे के होए तौन। कोई ना सुनिहे बहिनी, चली हमहिन जाला वाला झखरी पोछी और का करी। हाथ हमार नाई पहुँचे तब कहाँ तक हम जाला वाला ही छोड़ाई आए। छोटका तो गई हाली हाली गोबर घोर के लीपत ही, आ हमें कहिनी जाओ जाला वाला छोड़ाओ घर में, जाओ किचन के डब्बा उब्बा साफ करो, अभी हमार कुल जलवे नाई छूटत है, हम का करी, कब हमार काम ओराई। घरो बहुत बड़ा नाई नीक होत है, सफाई करत करत जीव कचाए जात है। हाँ, अभी करा चौथ में कुल झाड़न पोछन ना, आ फिर दीपावली आएगा यहाँ कुल झाड़ी पोछी, यही में यहाँ जीव कचान ना है कमावे करत करत। कुर्सियो लगाए नाई पहुँच पाइत है, हाँ, नहीं तो जाए अब कहूँ सीढ़ी उढ़ी हेर लेके आई तब कहूँ झाड़ी पोछी।